अतना हम फैशन वाली होइके, मोबाइल हाथ में, मोबाइल चलावे वाली होइके हमसे का कहत है कि चलो चूल्हा बार के खाना बनाओ। हम खाना ना बनाए पाई, हम बिल्कुल ना बनाई। आवत तो ना ये कहूँ, हम्मे खेदे है कि चलो खाना बनाओ, चलो गेहूँ काटो, हम ई सब ना कर पाई। हम खाली फैशन बनाई के और मोबाइल चलाइब और कुछ ना करबे हम। आवत है मनो का? कुछ ना कर पाइब, खाली बैठ के मोबाइल चलाइब बस। भाग आने घर से, बहुत दूर भाग आने। हेरत हेरत आवत है हम्मे। अरे। आज ये कहाँ गई? आज इनसे खाना बिना बनवाए हम छोड़ब ना। ये चाहे जितना भाग लें, चाहे जहाँ चली जाएं, हम बिना खाना बनवाए छोड़ब ना। ये जौन भागत ही नक्शेदार बड़ी वो बनत ही, इनसे खाना बनवाइब आज हम। फिर हाँ, ये बहुत गत किया है हमारा। खाना अभी अत्ती जून होइ गा है, खाना नाहीं बना है। अब कहाँ गई हैं? इनका यही सन तो वैसे खाना बताओ, खाना ही इंतजाम चाहे जवन तू कई डरबो, बैठी मोबाइल करती चलावत ना, और हम हेरे पइबो ना, और हम लुकान लुकान घूमब, आज हम खाए बनाई देब ना। आज इनसे हम बनवाए बिना छोड़ब ना। ये देखी कहाँ गई है, ये तो ये तरह तो नहीं। सबेर से हेरे है इनका, ये तो ये तरह तो नहीं। ये कहूँ लुकान है, ये आज ही कहूँ ये बीच में। ये बीच में कहूँ ही। यहाँ लुकान, आज ये लुकान, लुकान इनका, आज तो हम इनका देहे तहरी के रात सन। देखिए, अरे आ गई है। हरामजादा का दौड़ाई पागल कइ रही हम, पागल होइ गए हम दौड़ा दौड़ा। सबेर से हे से खा हम। भैया बताओ, कोई घर, कोई मेहरारू खाना बनावत होई? दिमाग खराब कर दी सबेर से, भागी होई, खाली मोबाइल चलावत रही। और तने बोलन कि तूने, अरे मोबाइल धरी तो महारानी खाए बना रहे, कादी काहे बना रही, खाए बना रही। आज इनके तो हम मस्ती खा लेते हैं। गंदा सोटा नहीं है, एको सोटा नहीं है, कहाँ गई पहले निकाल ही, तब हम आवत है दादा, इधर है, आवत है, इधर है, आवत है। अब कहाँ भागी? सोटवा है, सोटवा, सोटवा एको नहीं मिलत है। एगो सोटा मिले तो मजा आवत आज। आज देखो, बस भसुर आई दिन का, तो कथे। ये कहाँ गई आज? अरे तो, कुछ देखो, कहाँ गई हम? अरे बाप, ये हियाँ लुकान है तू? हाय बाप, तू का हेरा हम पूरा दुनिया में, हाँ? हे का करते? तू का करते? तू काहे खा रहा है? खा काहे रहा है? हैं? बताई दी। हाँ, चूल्हा बताओ। काहे ना बनइबे? तब बच्चा। बच्चा हमार हम चूल्हा काहे ना बनइबे? ये 1000 रुपया लागत है हमार गैसवा में यहाँ। अपने नैहरा में हम खाना ना बनावत रहन कब्बो। और तोरे यहाँ तो चूल्हा काहे बनाई थे, काजर जैसे लगा दे, सब बही जाते। अरे तो पगला का करी, इतना रुपया ना आए है कमाए भरे, तो चलो वही बनाए जा रहा हूँ। हो जाओ ना, हो, हो, हो। तू रहो तो हम और रोए लागा बे। तो तू बनाइयो का? आज तो आ जा रहा हूँ। हम बताए दे, अपने नैहरों में कब्बो खाए के नाहीं बनावत रहन, और तोरे यहाँ तब से बनाए थे, और वहाँ चूल्हा भैया हम चाहे जितना तो पगला ना आई है तो पैसा तो का कर जाई? कहाँ जाई लेके आई? मेकअप कइले से हमार बही जाता है। तो पगला नहीं खाई, कोई पैसा नहीं तो कहाँ से हो जाए? ए, हम बताई दी? हाँ। तू हियाँ रहो ना, हाँ। हम जैसे अपने नैहरे से ले आई पैसा। बस गैस भराए नहीं हो। अच्छा, तुम्हें बहाना बढ़ाए दे, घर नैहरे पहुँच जाओ, बस वहाँ रह जाओ तू। ना भागो भाई। अरे, कोनो भरोसा नाहीं है। ना भाई, ना। चिड़िया चित्रों देवं न जानम। हमें कोनो पता नहीं है। जाइत है, हम वहाँ से भी जानत हो, ऐसे अपने भैया भैया के भौजी जी के यहाँ चाल पढ़ाई के हैं। कह जब कि ई है, वो है, तबीयत खराब है, दवाई कराए के, वो पैसा लेके अइबे, बस गैस भराए लियो, तब बनइबे खाना। ठीक है भैया, जब तोहार इच्छा का है। हाँ। तू आ, तब चलो आज बनाए के खवाए देओ। आज बना देबो? चलो, चलो, चलो बनाए डारी और का, चलो बनाए डारी सब्जी रोटी। हाँ। और खाए लो तब जाओ नैहरे। तब पैसा लेके आओ, तब गैस भराए और का करिए? हाँ, तो कहाँ तू यहाँ चाहता है कहाँ कि तू थे सब? नैहर से ले ले आओ तब हम खाई बैठ के। तो बहुत ही लाल हो, कमात ना है, कहले नैहर से ले ले आई तो कौन खाई? खाइत पीत है। अरे बच्चा, तब का करी, पुरनिया होइ गए है, बुढ़वा आदमी कहाँ चला जाई?